का बताई, हम तो एकदम परेशान होइ गा हई भइया। हाँ भइया, रोजे कौनो न कौनो तीज त्योहारे परा रहत है। अब बतावा, आज कजरिया तीज, अब जाई सामान लइके आई, लंबी लिस्ट बना के दे देहे हैं मोटकौ। 4-5 हजार रुपया आजौ फूँक उठे। कमात कमात हियाँ मनई मरि जात बा, और मेहरारू कौनो उ नाई ना। अरे जीजा, बजारे जात हा का? जात ही बजारे, का करबा तू सारे? अरे जीजा, वैसे आवत के बजरिया से हमरी ताईं दुई पत्ता चाट बनवाए लाया। ओ तोरी ऐसी के तैसी, सारे चाट खाबा? तो वैसे अबहीं टोना लाग बा सारे, अबहीं तोहका और खवासी लागी बा। जवन छेदी काका वो भभूत देहे हैं, वो थरिया में रखी बा नीचे, वह भभूत खाया सारे, दाना पानी तोहका नाई खाए के बा। अरे जीजा, ई रखिया खाए के हम जियब? काली संझा से कुछ खाए के देहे ना आया। अरे सारे, जब मिनाही बा अबहीं, जब तक पेट तोहार सही ना होए, अबहीं मंतर मारे हैं छेदी काका, यह भभूत है खा, यह भभूत तुम्हें फायदा करे। और खाना वाना अबहीं सारे बंद रहे तोहार एक हफ्ता। सारे 2000 रुपया दइके टोना झरवाए है, वैसे फ्री में ना झार देहे हैं छेदी काका तोहार टोना। ए जीजा, चटवा ले आया, चाहे एक्के पत्ता ले आया जीजा, ले आया। ए सारे, सारे कहत ही वाला रहा सारे, ज्यादा फरमाइश किहा ना मेहरारुअन खान। एक तो मेहरारू से परेशान रहेन, अब यह सार आइगा बा सरवा, यह सार हमार दिमाग चाटत बा दिन रात। अरे अबहीं गया ना चुलबुला का बापा? ए जात हई मोटकौ, हवाई जहाज नाय होइगा है कि तुरंत बैठ जाब, उड़ के पहुँच जाब। अच्छा जा जल्दी से लइके आवा सामानवा, हाँ। अबहीं पूरा तैयारी करे के बा। फल वल ले आ बढ़िया पूरा, हरे जाना, भूखी है हम। बहिनी भूखी बा, एक मारा केला, सेब, संतरा, अनार सब कुछ ले आया फल। और लिस्ट लिहे है ना, लिस्ट में जितना सामान बा पूजा वाला, अगरबत्ती सब ले आ, भुलाया ना। हाँ, हाँ, ठीक बा मोटकौ, ले आउब, ले आउब। अच्छा जा जल्दी, अब देर ना करा, जा जल्दी लेके आवा। अरे लागी गई पनौती, होई गई पंचरिया, गजब धोखा दई गई, हाय रे साइकिलिया, गजब धोखा दई गई, हाय रे साइकिलिया। अरे भइया, पता नाई कौने के सारे के मुँह देख ले रहेन भिनौखे भिनौखे, का जानी कौने के सारे के पनौती लाग गए। देखत हा भाई, आग बजारे में सार साइकिलिया पंचर होई गए। इतना रुपया लाए रहन भाई, सब ए सामाने में खर्चा होइगा। एक्को रुपया बचा नाय पावा, 5 रुपया नाय बची जेबी में कि साइकिल एक पंचरिये बनवाए ले आई। अब भाई ऐसे पैदल हैंस के लइ जाए के परे। आज तो भाई हमार तेल निखरी जाए। अबे ई कवन फोन करे लाग टिनिन टिनिन। रात तेरी के मोबाइल उठबौली एक ठी जान लिया जीव के जहमती बा। अब देखा तो फूलमती फोन करती है। इनके मोटकौ के रहाइस नाई ना, थवन त थवन रियले हैं, मिस कॉल पे मिस कॉल मारे जाती हैं। अब उठाई ली भाई, नाहीं त फिर घरे जाए के बाद और चार बात सुने के परे। हेलो? हेलो, हाँ चुलबुला के बापा, कहाँ है? अबहीं तक नहीं पहुँचा। ए, आवत है मोटकौ, साइकिल से टाइम लागत है। अरे, 2 घंटा होइगा तुम्हें बजारे गए, अबहीं तक लौट के ना आया। अरे आवत है मोटकौ, का करी, साइकिलिया पंचर होई गई बा, वैसे पैदल खींच के लेके आवत है कौनो खान। अच्छा ठीक बा, तो जल्दी से लेके आवा कुल सामान, हियाँ पूजा करे में लेट होत बा। तो सब सामानवा लिहे आना जौन लिस्टिया बना के देहे रहन है। हाँ हाँ, सब लइ ले आई मोटकौ, सब लुटवाए दिहु तो हमार, एक्को चवन्नी बची नाई ना हमरे लगे। अच्छा लेके आवा, ज्यादा बात कहीं ना करा, जल्दी लेके आवा सामान, पहुँचा फट दनी घरे, राहिन के हम बतला बतला ना, जल्दी सीधे घरे आवा। हाँ, हाँ, रखा, आवत है, आवत है। बताई, मेहरारू तो हमार जिंदगी झंड कई के रख दे बा। ए तो जानते ना भइया, काहे ताई मोटकौ छौछियानी है। कहत रहन कजरिया तीज भूखी रहब, हाँ, पानी न पियब, निरा जल भूखी रहब। देखत हा, अबहिन से इनका होए लागी, चुल्ल मचई लागी, कब आवे फल फूल, और कब खाई बैठ के, हवाई के। अब बताई, मेहरारू से तो हम बियाह कई के पछतात हई बस। जिंदगी होई गए हो तबाह, जिंदगी होई गए हो तबाह, कई के मोटकी से बियाह, जिंदगी होई गए हो तबाह। अरे चुलबुला के माई, एन्हन सारे लफंगवन के काहे बलाए लिहिस? ए बनवारी बेटवा, हमरे सब मनई ना होई का? अब दुलहिनिया आज कजरिया तीज भूखी बा, त हमरे सबका बलाए लिहिस। त तुहका कवन दिक्कत परेशानी होती बा? भगवान के पूजम त सबका बलावहिन का चाही। हाँ बुढ़ऊ, हमें सब पता बा सारे, तू हियाँ पूजा करे चक्कर में आए है कि खाए चक्कर में? ए चुलबुला के बापा, अब छेदी काका सुखे भैया के बलाए ले है तो का होइगा? हाँ, कोई बगले के रहे, हम कहन, अब पूजा कर थई लावे, नहु सबका बलाए ले, अब प्रसाद वरसाद अब दे के खा ली है। हाँ, हाँ, दुलहिन, अरे भगवान के प्रसाद खाए तो पुण्य के काम होत है। अच्छा, खाना बनाबा रे चुलबुला के माई। सुबह कुछ नाहीं खाए रहेन, वैसे बाजारी चला गएन भूखे पेट। आएन तब बनाए खाएन। बना होए तो चला हो सड़वाइन पास दिया, खाई लेई। अरे जीजा, खाना वाना नाहीं बना बा भाई। अरे तुमका कुछ जनाए वनाए परा था कि नाहीं? अब देखा तो है वैसे कजरिया तीज भूखी है, तो तुमका चली हम खाना बनाई तहरी ताई। अरे मटकऊ, तू कजरिया तीज भूखी है तो का हम वैसे भूखे पेट मरी? अरे कुछ नाहीं तो हमरी ताई बनाई दिए रहा चार पांच रोटी और सब्जी खाई लेइत। कहा थई बैठा रहा सानित मारे, अब हमार दिमाग ना खराब करा। भूख के मारे हमार वैसे दिमाग चढ़ा बा। आ ज्यादा ओकर बाद तब गुस्सा लागे ही तुमका हम प्रसाद दे दिए। अरे दीदी छोड़ा जाए दिया, आप पूजवा शुरू करा पूजवा। आज हम भूखी आई, आज खाना वाना ना बने जाने, तुमका खाए बा तो जाए बनाए खाई लिया। अरे दुलहिन, तू आपन पूजा शुरू करा, ई बनवारी चक्कर में ना बाझा। हम तो सारा आए के और आगी में घी डारे वाला काम करा थी। ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा। ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव, ब्रह्मा विष्णु सदाशिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा। हमरे लागी बा भूख, मोटका पूजा पाठ सूझी बा। अब चल थई भैया, जौन फल फूल लाए है वही में से गांठब। हाँ, यही मोटका पूजा पाठ कराई दिया। ओम जय शिव ओंकारा, स्वामी जय शिव ओंकारा। हे शंकर भगवान, हे गौरा पार्वती माता, हमार कल्याण करा। हर साल हम कजरिया तीज भूखी रही थी भगवान, हमार कल्याण करा। हमरे घर में बहुत कंगाली छाई बा भगवान, कौनो वारी सक्कर रुपया नाहीं आवत बा। हे भगवान, आपन कृपा बरसावा हमरे ऊपर, हमारे घर में रुपया पैसा धन दौलत से भर दिया भगवान। हे गौरा पार्वती मैया, हम तुझसे रुपया पैसा धन दौलत नाहीं मांगत हई, बस अब की लगन में हमार बियाह करवाए दिया। जय हो शंकर भगवान, बस यह एक काम करवाए दिया हमार, अब की हमार बियाह करवाए दिया। अरे, ई बनवरिया सार कहाँ चला गा? अरे सुखवा, ए सुखवा। आवा छेदी काका। अरे, ये देखत है, अबहीं बनवरिया ही बैठा रहा, का जनी कहाँ चला गा? अरे, गा होइहैं कहूँ कुल्ला पानी करे। अरे सारे, अबहीं सुने ना है, सबेरे से कुछ खाए ना आया है बनवारी, का कुल्ला पानी करिहैं? हमें लागत बा कौनो गड़बड़ मामला बा। हाँ, ई बतिया तो सही कहता छेदी काका। अरे चल, चल, देखी तो। जय हो शंकर भगवान, हमार मनौती पूरी कइ दिया। जय हो गौरा पार्वती मैया, जय हो गौरा पार्वती माई, जय हो गौरा पार्वती माई, जय हो शंकर भगवान, जय हो शंकर भगवान, जय हो शंकर भगवान। हमार मनौती पूरी कइ दिया भगवान, हम हर सोमवार भूखी रहब। नामू, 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 नाम, नाम, आह, आह, मजा आइ गए। अबहीं जाग जीव आए थोड़ी के देही में। से केला बहुत बढ़िया देहे बा। आह, बहुत मीठ बा। नामू, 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 नामू। इहे फल फूल, सेव, संतरा, केला खाए के आज गुजारा होए। अब खाना वाना ना खाब, जब तक मोटका बाहरी पूजा पाठ करती हैं, यहरी आधा अब्बे साफ कइ दियब। ए भैया, रुपया हम लगाई और खाए मोटका बैठ के, ई तो ना होइ पाए बनवारी चलते। हमहू खाब यह केला सेव। अम, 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 अम। यही देख बे सुखवा, तो बनवारी हियाँ बैठ के केला सेव संतरा गांठत हैं। अरे छेदी काका, सुखे भैया, तू हियाँ का करता तोहरे सब? जाए हुआँ पूजा करते नहीं। आहो बनवारी भैया, कजरिया तीज तुहिन भूखा हा कि भौजी यहाँ बैठ के हियाँ फराहरी करता हा? एक भौजी के बला के लेके आई। अरे नहीं सुखे भैया, नहीं, मोटकी के ना बुलाया, मोटकी के ना बुलाया। देखा बनवारी, अपन हुज्जत बचावे चाहत हुआ तो एक टोकरी फल जवन बा, ई हमरे सबका दई दिया, तब ना बतावा जाए दुल्हनिया से, नाहीं तब्बे तोहार आज जान लिए बत्तीसी निखरी जाए। छेदी काका, ई अपने मेहररुआ के ताला है फला फलवा, तू ले जाबा तो मोटकी का खाए? अरे, दुइ चार सेव संतरा और एक आध दर्जन केला निकाल लिया, बाकी दे दिया हमरे सबका, खाए ले दुल्हनिया। कह दिया कि इतना ही लाए रहन, मिला ना बाजारे में। अच्छा ठीक बा, ठीक बा, लई जा छेदी काका, एक टोकरी उठाए लई जा, बाकी जौन यार हम निखार के रखे ही, एक रह दिया जा, लेकिन बताया ना मोटकी से। हाँ भाई, क्या समझदारी वाली बात बेटवा। तो सुखे बेटवा, उठा टोकरी, लई चल घरे अपने खावा जाए वही मजे से। हाँ छेदी काका, आज तो काम बनी गया। अरे इतना फलबा एका तो 10-15 दिन खावा जाए मजे से। अरे मोरी मैया, ये चल बुला के माई वो। तै तो कही कहाँ गायब हो गए लड़के सब। अरे देखा, कुल फला फला खात है हियाँ मजे से। अरे नाही रे चुलबुला के माई, उ हम परसादवा बाँटे के ताईं निखारत रहेन फला फुलवा। रह जा, रह जा, अब हम तोका बढ़िया से परसाद खवावत हई।